ये ललका और दखिना, तनी कौनो गीतिये ना सुनाउतू, कजरी क तीज आवत बा। का करी जी बड़की जीजी, हम्मे तो नाई आवाला, हइये दखिना का आवाला, इन्हीं से पूछो एक ठो गनवा, इन्हें कजरी वाला बड़ा अच्छा आवत रहा। का हो दखिना, तुम्हें आवत है ना एको गनवा? सुना नहीं देतू, कजरी क तीज आए वाला बा। का बड़की जीजी, पता चल जाई हमें कि गनवा कैसी करे। अरे ललकी, तनी गावल दे तीजिया के दिना। कहाँ हमें आवत हो ललकी जीजी? अरे काहे झूठ बोलत आलू दखिना? अरे हउ गनवा नाहीं आवत है, अरे कजरी वाला, जौन हउ एक ठो फंक्शन में देख रहे हो गनवा। अरे बतावत है तनी भर भला। अरे हउए, कैसी खेले जइबू, कैसा है गनवा ऐसा? कजरिया बदरिया, कैसे है? ऐसे तो है, तुम्हें तो याद होई वो गनवा हो। हाँ जीजी, ठीक कहलू। गनवा तनी भर पता रही तो हमन के मानो सम्मान बढ़ा रही। कम से कम सबके बीच में हम गाय तो लेवल जाई हमरे अच्छा से, नहीं तो मजाक हमेशा बन जावल करला। सुनावा हो दखिना गनवा, जल्दी सुनावा, हमरहू याद के लेवल जा। तीजिया कैसे आखिर में गावल जाई सब, हम बताओ तनी भर हमन के तनी। गाय तो जीजी गाई थे गनवा, सुना दी थे, याद कर लो, सही बात कहा तू, मान सम्मान से बड़ा कौन चीज होला भला। ठीक है गाई थे, ऐसा है गनवा और का। कैसी खेले जइबू, कैसी खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। हो कैसी खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। तू तो जात हऊ अकेले, कौनो संग ना सहेली। तू तो जात हऊ अकेली, कौनो संग ना सहेली। गुंडा रोक लिहा तोहरी डगरिया, बदरिया घेरी आइल ननदी। ओ कैसी खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। भौजी बोलेलू तू बोली, सुन के लागल हमरा गोली। काहे पड़ल बाड़ू हमरी नगरिया, बदरिया घेरी आइल ननदी। ओ कैसी खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। कितने दामुल फांसी चढ़ गए, कितने गोली खा के मर गए, कितने दामुल फांसी चढ़ गए, कितने गोली खा के मर गए, कितने पीसत होइहैं जेल में चकरिया, बदरिया घेरे आइल ननदी। ओ कैसी खेले जइबू, हो, कैसी खेले जइबू सावन में कजरिया, बदरिया घेरे आइल ननदी। बस ना, ठीक है ना, ऐसे तो करेगा ना गनवा। अब बड़ा अच्छा गइलू दखिना, बहुत अच्छा। अब दर्शक से यह विनती बा कि अगर इनके गाना पसंद आवे तो जरूर लाइक और सब्सक्राइब करें चैनल के, ठीक है ना? हाँ जीजी, और का चाही? बस यह तो चाही कि दर्शक फॉलो करें हमन के, और का, बस।